अरे कैसे कटी हो रामा, कैसे कटी, मनई बिना पियरा कैसे कटी? आही साले के एकदम परेशान, कैसे कटे, कैसे कटे, के काटे, मनई नहीं मिलता है। होली बीत गए, सबके पियरा काट मार उठी, हमारे खरी है, कैसे कटे, मनई नहीं मिलता है। भैया, तोहरे कइती मिलता है का? मिलत हो तो जल्दी से कमेंट करके बतावा। मुँह मांगा पैसा देब, 50 रुपया ज्यादा देब, आए के काट दे, काट दे भाई। एकदम परेशान ही, नदी किनारे आए के बैठा ही। चुलबुलवा के माई हंसिया लेके हेरत क्या है? मिले तुरंत कटाई हम। बतावा, ई हमार हाल है, घरे से चोराए के भाग के आए ही कि हमका हेर न पावे। पियरा नहीं कटी है यार, आलू नहीं खोदी गया है, गेहूं के एक पानी देक है अबे, फाट के चार भय है। कहाँ से हेरी मनई? अकेल जीव मर जाब अटक के, के हमका दवाई कराए? चुलबुलवा के माई कहे भले मर जाई, भले मर जाए। यहाँ बैठा हाँ, इनका बुआ कहाँ कहाँ नहीं हेरिन। ए फूफा, फूफा हो, तोका बुआ हेरत यहाँ। कहीं जा, हेर ला मुन्नुआ, तोका बिस्कुट देब। चला जल्दी, बुआ बोलावत यहाँ। अरे फूफा, चला जल्दी, नहीं तो हंसिया लेके आवत यहाँ। कहीं ना बिना कटवाए मानब ना। चला जल्दी। का रे मुन्नुआ, जा साले अपने अम्मा कह दे, आए के हमार पियरा काट दे साले। जौन होए पैसा दे दे। जाने, जा भेज अपने अम्मा का, कह दे साले बनवारी के पियरा कटवावे का है। जा जल्दी भेज। अरे फूफा, अपने दीदी कह दे आए के कटवा ले, कहे हमरे अम्मा कटवावे। चला जल्दी आवा, चले नहीं तो हम जाई भेजी बुआ का, कह दी या बैठा है नदी किनारे, आवे फिर लगावे दुई डंडा वही पीछे खटाखट। हाँ, रुका, रुका, तू ऐस ना जाबे। हाँ, ले, इहू के लेहे जा। दो तीन ठी लेहे जा। हाँ, रुक जा साले, नहीं तो यही जूता जूता मारब। हाँ, रुक, रुक, तेरी ऐसी की तैसी। ऐ साला आ जात, हाँ, दिमाग खराब करे। साले के मनई मिलत नहीं यहाँ। हाँ, कहाँ से खोद के लाई? बतावत यहाँ। बहाय दे, सब चला जे पियरा उगरा। हमसे पियरा कटवावत यहाँ बनवारी से। बहिन तुहू के मारब, आ तोहरे बुआ के मारब। मारत मारत बहिन इनके नैहरे खेद देब। पियरा हमसे कटवइहैं। हम तो जाते ही बुआ के बता देबे, यहीं बैठा हाँ। जा आवत यहाँ बुआ तोसे खुदे मिलनी है। अरे भैया हो, हे भैया, जल्दी लावा, जल्दी लावा, 50 रुपया द्या, जल्दी लावा, नहीं तो चला जाए, जल्दी लावा। अरे बहुत अच्छा सौदा तो लाए ही, जल्दी लावा, नहीं तो गवा, गवा, नहीं तो बाद में कहब्या सुखवा का कह दिहिस। लावा जल्दी द्या, 50 रुपया द्या। आ साले का करबे 50 रुपया का? का तौलवाए है ऐसे? आ साले कतहूँ गांजा उजा त नहीं तौलवाए लीने है? आ साले पुलिस खेदे, बनवारी के लगे आवे। कहाँ बनवारी पैसा दीन रहन? का तौलवाए है? अरे का यार भैया, बात करे उहै बात करे एकदम छोटी दिमाग वाली। अरे भैया, 50 रुपया का 10 किलो टमाटर तौलवाए ही। जल्दी लावा, बहुत अच्छा सौदा है। जल्दी लावा, लइ ली जाए। 5 किलो तू, 5 किलो हम, लइ लिहा हमसे, पैसा बाद में। आ साले के एक नेनुआ से मुंह देखे के बाद, आ साले के मन कहत, यही पिछवाड़े के साले के मार दी गोली। ढाए, ढाए, दुई फायर करी साले का। न रही, न ऐसा हमका ऑफर लेके आवे। ई सार लेके आया है 50 रुपया के 10 किलो टमाटर। आ साले 3 रुपया में मिलत है कुछ। कह दे साले 3 रुपया में देत हो दे, आ नहीं तो हियाँ से चलता बने। पहिले सुखवा ई बताओ, मनई मिलेन कि नाय? साले जहाँ गा रहे मनई हेरे, साले पियरा कटवावे बिना मिलेन कि नाय एक्कौ? साले पैसा एडवांस में देहे कि साले पी गए? हाँ, का भा मिलेन कि नाय? अरे भैया का बताई यार, मनई ये समय होइ गया है सोना, सोने के भाव बिकात है। कहेन हमका लेके आओ एक ही इनोवा गाड़ी, हमरे घरे से लिया के चला, तो तहां हम पियरा काटब। 1 घंटा बाद हमका चाय चाही, आधा घंटा बाद पान, हाँ, ओकरे बाद हमका तई के ठंडा चाही, ठंडा और समोसा, तब चला तोहरे खेते में हम गोड़ रखब, पियरा काटे बिना। नहीं तो हम भैया तोहरे खियाँ चलब ना। तू हमका भेजे रहा कि जा 20-20 रुपया बयाना दे दिया। अरे मोरे माई हो, ये तनी बड़ी डिमांड है। कह दा साले, आए के हुई पीछे फट्ठे फट्ठा मारब साले, पिछवाड़ा साले छिल जे। इनका सारन का इनोवा, कह दा बाबू बैठा है तोहरे इनोवा पे, साले कौन सार बोलता है? साले के राशन कार्ड कटवा देब, सब कटवा देब। कौन सार ऐस बोलिस? चल हमका दिखाओ तो। भैया गलती उस दिन जाया हुआ नहीं तो साले गुस्सा न हा। 20 रुपया देखता मान तो सालन के खून खौल गया। कहेन बनवारी आइ गई है तो उनका हम जूता जूता मारब। चल सुखवा एक काम कर, उठाओ दरेती, हंसिया, अब बोला ले पुत्ती लाल का छेरी काका का। चल साले सब जने मिलके काटी डावा जाए, शाम की साले के दारू पार्टी कर लीजिए। अंग्रेजी पियाउब यार सबका, जाने? अब लगाओ फोन, सबका बुलाओ, इकट्ठा कर, काट के बहा दीन जाए की। हाँ यार, सबई हैं तो सब जने पीहैं। ऐसा करी, हमहिन साले के अकेल काटी जाई, लइ ली बनवारी भैया से दुई बोतल। बनवारी भैया हो, हाँ, एक लौंडा मिला रहन, कहिस, कह दे बनवारी के दुई बोतल अंग्रेजी दइ दे, 500 रुपया, काट के गिराए देब अकेले। का कहा, ओका बोलाई ली, बोलाई ली, काट के गिराए दे सार। अरे सुखो, बोलाओ सारे के, दुई नहीं तीन बोतल दइ दे, कट जाए बस हमार पियरा। हमार पियरा कट के समझ ले हम गंगा म जौ बोए आए। अरे चुलबुलवा के माई पैसा निकाले है खाता से, हाँ, चाहे जेतना लेते नहीं यार, हाँ, ओकरे बाबू भेजे रहे। हाँ, बुलाओ, बुलाओ, बुलाओ तो हम एकदम साले को का हम माला माल कर दी। अरे तो भैया हो, लावा ही बात पे, हाँ, एक बोतल, 300 रुपया एडवांस दइ दा, हाँ, हम बोला देत ही, बोला का कटवा देत ही सीधा, कटे के बाद जौन होए फिर पैसा द्याहा।